बीमा करउबा? का है, का है? अरे, अरे भैया रुका हो। अरे ई कहत ही, मान सिंह घर जाकर जानते घर? हाँ, यही ओरिया बा भैया, दिखाता है चद्दरिया। यही ओरिया? हाँ। अरे कहत ही, इनके बतउबा फसल बीमा करे आवा ही? हाँ। कैसे है भैया, बताओ। फसल बीमा करे आवा, सरसों, मटर, गेहूँ, एके सबके बीमा होए। धान। धान। अब तो सरसों वरसों कट गा। कौनो बात नहीं। ओकर कट गा रहे, बीमा तो होए तो है। अच्छा, अच्छा। हाँ, भतार कार्ड दे दिया। हाँ, अरे, भतार कार्ड लगा दे यार। आधार कार्ड। अच्छा, आधार कार्ड। अरे, मेहरारू भतार कार्ड बना। नहीं, नहीं, मेहरारू बात ना करो। मेहरारू नहीं। ये कहत ही, हाँ। आधार जो ना है, फसल बीमा जो ना करवा लेबा, हाँ। बीमा करा लेबा, हाँ। तोहरे भैया फायदा रहे। चलो ठीक है भैया। हाँ? ठीक है, ठीक। करा ले, बताया करा। करो, करो, करो। हाँ, ठीक है भैया, नमस्कार। बताए के हो तो। चलो बैठा, बैठा जल्दी से। यह घर आ का हो? हाँ, ये घर आ। उतरो यार। मान सिंह नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भले अहा? खूब, खूब। आराम है? आराम है। अरे, ई कहत ही, हाँ। बीमा करउबा? का है, का है? अरे, फसल बीमा। हमरे हियाँ बिकात उकात नाही कुछ भैया। हियाँ बहुत बहिर है, का है सर? नहीं, बहिर नहीं, सुनत है सब। हाँ, सुनत हम बैठ बैठ जात ही। ये क्या सारे? अगला का बे? तो बताओ, बैठा। बैठा बतिया। हाँ, बैठा। अरे साहेब, हम हइते बे। अरे हम साहेब है यही। तू साहेब ना हो, तू साहेब पीए है। अच्छा, तो पीए है? हाँ। बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। हाँ, बैठा। अरे, ई कहत ही मान सिंह। हाँ। फसल बीमा एजेंट ही हम। कहाँ का एजेंट? अरे, फसल बीमा एजेंट। हम फंसित नाही। यार, दादा, फंसित ना यार। अरे, वो समझ नहीं पावत, उनका बतावा ना। अच्छा, बताई? हाँ, बताओ। तू से बैठ ले। हाँ, बैठ ली। अरे, ये से बैठा, चलो, मुँह वो दिखात रहा। हाँ, दिखाता है। फसल बीमा एजेंट। कहाँ का बीमा, कहाँ के एजेंट? अरे, कंपनी का है। कहाँ? अरे, उनका बतावा, धान, गेहूँ, अच्छा, ये? उड़द, हाँ। ठीक है, धान, गेहूँ, उड़द, एके बीमा करा लेबा ना, हाँ। तो कंपनी हमार तुका मुआवजा दे, कौनो आपदा आई जाए तो। कैसे आपदा? अरे, मान ला पानी बरस गा, पाथर पड़ गया, फसल नाश होइ गए। हाँ, तू मनावत आ, फसल बर्बाद होइ जाए हमार। नहीं ना मनावत है। हाँ। यार, उल्टे बतलाव, तंग का करी? उल्टे नहीं बतलाव, समझ नहीं पावत अहाँ पे। ऐसा ठाकुर सुना। हाँ। एमा जो ना बीमा अगर करा लेबा ना, हाँ। देखत है, ये पर्ची रखे है, इतना बीमा किहिन आज हम। अच्छा, अच्छा। हाँ? हाँ। तो अगर करा लेबा, हाँ। जैसे मान ला 1 बीघा करउबा, 2 बीघा करउबा, हाँ। तो मान ला पानी बरस गा, हाँ। फसल बर्बाद होइ गई, हाँ। तो तुहका बैंक से जो ना है पैसा उतना मिल जाए जितना तोहार नुकसान भरे। अच्छा। हाँ, ओका बीमा करता ही हम, फसल बीमा। नाही भैया, हम लोन वोन ना कराओ। अरे लोन नाही ठाकुर साहब, हाँ। बीमा करउबा बस। अच्छा। हाँ, जैसे माने गाय भैंसी करावत है। हाँ। हाँ? गाय भैंसी का करावत है? क्रॉस नाही करावा जाता है। अरे। गाय भैंसी का साँड़ दिखावा जाता है। हाँ भाई सारे, कहाँ कहाँ क्रॉस यार? अरे वो समझ नहीं पावत, उनका बतावा कि बीमा होत गाय भैंसी पे। बीमा का? हाँ। हाँ, बीमा। जैसन गाय भैंसी बीमा होत है, हाँ। वैसन फसल के बीमा होत है। तब काहे यस नहीं बताऊ क्या? इतनी देर समझावत तो वही यार। अच्छा। हाँ। हाँ। देखात कम है का तोका? नहीं, सही देखात। तो देहात में है, एका सब निकाल दिया ना। अच्छा, ठीक है। हाँ। हम ही साहेब। अच्छा। हाँ? हाँ। फसल बीमा एजेंट। अच्छा। और तुआ कह देब हम बीमा। ठीक है। हाँ? हाँ। अरे इनके बीमा करबा, फसलिया के बीमा करबा? तो हम मरबे जाए तो का हमारे लड़को पइहैं पैसा? पागल है तो मरे के बात करता है यार। पागल नहीं, वो समझ नहीं पावत है। खेते के बीमा होए, अच्छा, धान गेहूं का, हाँ, हाँ, हाँ। जैसे पानी बरसा, हाँ, हाँ, हाँ। अब गेहूं बर्बाद होइ गया सब। हाँ, हाँ, हाँ। होइ गया ना? हाँ। तो अब ओकर जो नुकसान भा है, हाँ। ओकर बीमा करा लेबा, तो अगर फिर तो मान ला कब वैसा होत है, हाँ, तो हम सब पैसा देब तुमका। अच्छा, अच्छा। ई बीमा। अच्छा, अच्छा। ये तो ये बताओ तो ई सारे नहीं के। तब ठीक है भैया, कह दिया फिर हमारा। हाँ, बीमा कर दे, 500 लागे। भैया, वही का कह दिया, जब मिले तो देबे। देखा चाचा, तो है बात यह है, 500 में दूसरे के बात, इनका बता दी, झूठ है। हाँ, हाँ। हैं? अरे कुछ, चाचा, तो है बात यह है, हाँ। 500 में करता ही। हाँ। दूसरे के हो तो कम से कम 2000 में खरीद। हाँ। और 2000 में कम से कम 2 लाख के फायदा होए। हाँ। तो 500 लागे। हाँ। का तो कह दी बीमवा। बीमवा कह दिया, अबकी आया तो दे दिया भाई। ढिला गया का साला ई? अरे ना होए उतना खर्च। अच्छा, ठीक है। अच्छा, कहत ही। हाँ। तू आप बीमा कइ देत ही। हाँ। तो आज ना हो तो फिर बिहान दे देहा। हाँ, हाँ। बिहान आ जाबे? हाँ, हाँ। ठीक है। हाँ, बिहान दे देबे। आधार कार्ड। भतार कार्ड। अरे पागल का बे? तो? आधार कार्ड। आधार कार्ड। आधार कार्ड। हमरे आधा नाहीं, पूरा है। यार तो कहता हमरे पूरा। तू ये पूरा होए ना। तू बीमो करउबा कि ना करउबा? करउबा? तू समझ नहीं पाता। हाँ। आधार कार्डो मा सबके छोट छोट होत होए, हाँ, हाँ। तो इनके बड़ा के पूरा होए। समूचे होए। हाँ। अच्छा। हाँ, सब पूरे लागे। हाँ, हाँ, हाँ। इनका नाम कंडा सिंह। कंडा सिंह नाहीं है भाई। हाँ, मान सिंह। मान सिंह। अच्छा, मान सिंह। मान सिंह, गाँव मडरका। इनके लिख देते हैं 500 रुपया जमा। Mobile number. Mobile number? हाँ, मोबियल नंबर। Mobile number. हाँ। Mobile number. 99। 99। 00। 00। 001। 001। ये है भैया। इनके पास लैंडलाइन यहाँ का? हमहू के लागत। वो को फोन हुआ। हाँ। अच्छा ठीक है, चलते बिहान अउबे। हाँ। बताई दे 500 आए। हाँ, हाँ। ठीक है, जय राम। जा। अरे, का भा, का भा, का भा? भैया, चापल बीमा आवा रहे हैं यहाँ। चापल बीमा ना है, हाँ। वो फसल बीमा वाले हैं। कहाँ बीमा कह दिया? कहाँ बीमा कैसे कह दिया? भतार कार्ड लाया है? नहीं भैया, भतार? हाँ। वहाँ भतार ना है एको। भतार कार्ड, हाँ, आधार कार्ड। हमरा यहाँ भैया भतार कार्ड ना चलते। अरे काका, आधार कार्ड। आधारे हमरे यहाँ रहे, लेकिन पहले मर गए हुए। अरे भाई, आधार कार्ड का दे तो का यार हम। भैया यार रहे हमरे यहाँ, मर गए। अच्छा चला ठीक है, ओकरा हमरे साहब समझ लिए, बिना आधार कार्ड बन जाए। तोरे साहब है का? हमरे साहब बाथरूम में है। तो चला फिर हमरे टोला में आया, हम जानते ही अपने टोला में सबको बता दी। हाँ, सबको बतावा था साहब, काहे बोलता था? अरे यार गरहिन छिच करे। छिच, छिच का बात है? अरे साहब, नंबर 1। नंबर 1? हाँ। अच्छा। अरे भा, कुकुर खदेल रहे भा, कराऊ नहीं पाइन। कुकुर खदेल। आ थकाइल है भाई तू। हाँ, एक दिन मिला है नहीं, बतलाए। आयो रे माँ। क्या हो? खोदा, हाँ। का भा? खोदा ना करा करा यार। अरे हम कहा थे काम करते भैया। साहेब आवा है, ऊ बनवाए हैं तहा बीमा। बीमा? हाँ, बीमा बनवाओगे? बस बीमा? अरे बीमा बनवाता है ये जीवन बीमा। जीवन बीमा। हाँ। आयो रे माँ। अच्छा, ये कहा जीवन बीमा? ऐसा है भैया। हाँ, बतावा। हम सब आवा है कंपनी से, फसल बीमा एजेंट है हम सब। कंपनी से? हाँ, हाँ। कौने कंपनी से? चीनी मिल से कि मतलब उद्योग से कौनो आवा? उद्योग ना उद्योग, हम सब आवा है कंपनी से, हमार सबके फसल कंपनी है। फसल कंपनी है? फसल बीमा योजना, ओसे हम आवा ही। योजना? हाँ, योजना नहीं, योजना। हैं? योजना। योजना। हाँ, हाँ। हाँ। तो और घर में सब ठीक ठाक है? सब ठीक है। हाँ, लड़के बच्चा सब भले हैं? सब भले हैं, सब। तो कहते भैया, वो बीमा करा लेते हैं एक ठी फसलिया वाला। लेकिन हमरे खेतवे ना, एक बीघा खेत है, अब का बताई? खेत से नहीं मतलब है तुका। हाँ। कहा बीमा करी है बस। आयो रे माँ। खेत से नहीं मतलब। हमार बीमा कि खेतवा तो बीमा? अरे वही फसल के बीमा करी है, जैसे चरी, उड़द, गोहूँ, एकर सबके बीमा। अरे धान के ना होए? अरे यार, सबके होए, चूतिया हैं। हाँ। तू हमू आवा। फसल में तोरे बीमा करब का? हाँ। हाँ। ओ तो कैसे बीमा पता है? नाही। जैसे बरसात होइ गए, पाथर पड़ गया, बूरा आइ गया, आग लाग गए, फसल सब नष्ट होइ जात है। हाँ, एक तो हमको पता है नष्ट पता है, पता है? हाँ। तो अगर हमसे बीमा करा लेबा, जे मान लो तो फसल नष्ट होइ गए कौनो आपदा से। नष्ट काहे हुए? तुम मनावत है कि नष्ट हुए हमार फसल? अरे ठीक है भाई, बतौबे ना करी, का तो चला जाई। लेकिन बीमा कह दिया भाई। बीमा कह दी? हाँ। 500 रुपया लागे। हाँ। और आधार कार्ड लागे। ये साइड पे एक्को रुपया ना, उधार कर लेते हैं, तब तो सही रहता है। ये जो तो ये पेड़वा भैया का बेच नहीं लेते अब वहीं। एका तो, एका एमू लख्या जिन। हाँ। एमू लख्या जिन। ये पियरा ना बा। का भाई? सरसों। सरसों है? हाँ। 50 रुपये में सरसों है। हाँ। ठीक है। हाँ। मैं 50 किलो दे दे। 50 किलो? हाँ। काहे का? अरे तेल वेल पेरा लेबे। अरे जब कहा थे बे पछोरे ना उधार कहा थे। हाँ, काका, बस। 50 किलो दे दिया, तो आप बीमा कर दिए हैं। भाग जा नहीं, 50 किलो नहीं, किलो। सुनो, गुस्सा ना भैया, अगर का बीमा करौबा, हाँ। कहती राम तोहरे फायदा रहे। तो कहा थे उधार कह देते। चलो ठीक है, तोहार बात यह कह देबे, बाकी हम केहू करी ना। हाँ। हाँ, ही जाना। तो आधार कार्ड लावा। अबहीं ने? अरे, और कब लेबो बादी मा? और मोबाइल नंबर लाओ, इनका नंबर लिख ली हो। हाँ, ले। लिख ले नमवा, आधार कार्ड पहुँचा देबे। हाँ, ठीक है, कंडा सिंह ना? हाँ, कंडा सिंह। कंडा सिंह। मोबाइल नंबर बोल दिया। 8874। 8874। तमाम 0 72। तमाम 0 72। 72। तो एका सब पता ना भाई का होत है। नेचुरल माने यार, भगवान समझत है? नहीं। नहीं समझता? ई जौन देखत हा, वातावरण देखत हा? हाँ। आसमान देखत हा? अरे यार, हुआँ बाटे देखत तो ओका सब देखत है। पागल है का साला ई? अरे पागल नहीं, समझावा ना। जैसे बादर देखत हा, बादर। पानी बरसत है। हाँ। आय? और पाथर गिरत है। मान लो पाथर जो ना तोरे फसल पे गिर गया। हाँ। फसल का होइ जाए? पहुड़ जाए। पहुड़ जाए। तो नुकसान होए कि ना होए तुहार? बे, पहुड़ जाए तो सोई जाए। बस, सोने बेकार होइ जाए। बेकार होइ जाए। और का? करौबा ना करौबा, बतावा। तो वही बातें कह दिया फिर। चल, ठीक है। के हो तू? अरे गलती हो गई भैया, हे भैया गलती हो गई। अरे साहेब हैं, साहेब। चोटवा दे हमका मारे। अरे साहेब हैं। अरे हाँ, तू हुआँ मिला रहे हमका। हाँ। साहब नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, ठीक है भैया? हाँ साहब, एकदम ठीक है। हाँ, वो है जौन ई सिमो बनवते ना तू? सीमा नहीं बनवते हैं, फसल बीमा बनवाता है। हाँ, हाँ, फसल बीमा, हाँ, बाबू बुढ़ा गया, उनका कुर्सी भैया वहाँ ले आवत रखे हैं। अच्छा, अरे यार, तो तो नौकर है का भाई भाई? अरे ना, बात हो जाता है। नहीं, ठीक है। हाँ। तो बीमा करबो तो वह फायदा रहे, जान हाँ लिया। साहेब, हाँ, फायदा भाई, कौनो अगर प्राकृतिक आपदा आवती है। हाँ, कौनो तीर्थिक आपदा आवती है। तीर्थिक नहीं, प्राकृतिक आपदा। हाँ, प्राकृतिक। हाँ। साहेब, अब इत्मीनान से बैठा थी। इत्मीनान ना यार, इत्मीनान से बैठा था। हाँ, वही इत्मीनान से। हाँ, हाँ। अच्छा, प्राकृतिक जितनी आपदा आए। हाँ, कीर्ति जितनी आपदा आए। कीर्ति ना मोर भाई, तो? प्राकृतिक आपदा। प्राकृतिक आपदा मतलब ऊपर वाली आपदा। प्राकृतिक आपदा। अरे सारे, ऊपर आपदा, बादर समझे, बादर। बादर समझे साहब। हाँ, जब बादर से पानी गिरत है। पानी गिरत है। हाँ। तो वो पानी बहाए लागत। बहाए लागत है। चाटा हो जाए। हाँ। हाँ, साहब। पाथर गिरत है। पाथर गिरत है, तो वो चद्दर कड़कड़ात है। हाँ, हाँ। अच्छा। जैसे चद्दरिया गिरत है, हाँ, हाँ, वैसे तोरे गेहुआ धनवा जब गिरे, अच्छा। तो का होई गेहुआ धनवा? बेकार होइ जाए। खराब होइ जाए। खराब होइ जाए। तो कुछ मिले हम? कुछ ना मिले साहेब। तो तुम्हारा नुकसान होए कि ना होए? हाँ, होए तो। होए? हाँ, तो। ऐसे अच्छा काम करब, जब बीमा हमसे करा लेबा। हाँ, तुसे बीमा करा लेबे। हाँ, तो तुम्हारा फायदा होए कि ना होए, बताओ, कंपनी तुका उतना मुआवजा दे दे। मुआवजा? हाँ, हाँ। केका का साहेब, जुआवजा? रुआवजा ना यार। हाँ साहेब। मुआवजा। और मुआवजा। जैसे मतलब जितना तुम्हारा नुकसान होए, हाँ साहेब। उतना तुका पैसा हमार कंपनी दे दे। कंपनी दे दे। एका कहते मुआवजा। रुआवजा। मुआवजा। बुआवजा। अरे अब पागल का बे? हाँ साहेब, मुआवजा। हाँ, पढ़े हाँ। साहेब, पढ़े तो नहीं हम, लेकिन 10वीं पढ़े ने, फिर मार से 8वीं में गई। तब तो आई हाल ही नहीं है। आयो रे माँ। हाँ। अरे बाबा, बगली। हाँ साहेब। फसल बीमा मतलब होता है, जैसे मतलब तू पेरा बोया, पेरा बोइन, धान लगाया, धान लगाइन, गेहूं बोया। पर साहेब, एक साथे कैसे सब लगउबे? अरे यार, समय समय, जब एक समय आए तो। समय आए तो। हाँ, जैसे तू देखा, हाँ। तू पहले पैदा भया। साहेब, फिर कहाँ हम कैसे ओका देखब, कैसे पैदा भई? अरे मोर भाई, चूतिया का बे? का बा फिर? अब चला जाए का हम? अरे साहेब, बैठा, बैठा, वो कराई तू काम हेरे करे हुआ तक। हाँ, हेरे वही तो तोरे खिया भाई, भैया नहीं देती, हम क्यों रुकी तो ना है। बताओ साहेब, हाँ। तो जब वो खराब होए, हाँ, हाँ। तो नुकसान तोरे होए भैया, हमारे ना होए। हाँ, होए तो साहेब। हाँ? हाँ, तो? तो जब बीमा करा लेबा, मान ला कंपनी तो 500 देता है, हाँ। और कंपनी तुका 50,000 दे दे, तो बताओ फायदा के, तू आया है कि हमारे? आयो रे माँ। हाँ, साहेब, 500 दे दे। तो नाम राजश्री। हाँ। गाँव मडरका। हाँ, साहेब। गाँव मडरका। और आधार कार्ड। आधार कार्ड साहेब हमारे पास ना है ना। चला ठीक है, जब बिहान असुरा 500 लागे। हाँ साहेब, तो हम तोरे के पेटीएम पे करवा देबे। नहीं, पेटीएम ना करवा, हम नगद लीत है। साहेब, फिर हम यूपीआई से करा देबे। नगद दे, हम बिहान आ जाबे। ठीक, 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 हाँ। आधार कार्ड रखे रहा। हाँ, हाँ, हाँ। आए? हाँ, हाँ। लेकिन अच्छा एक बात यह है भैया, बीमा सबको करा लिए के चाहिए। हाँ साहेब, बीमा सबको करावे के चाहिए। तो नहीं भैया, मतलब आपदा आई, प्राकृतिक आपदा, केहू के ऊपर कभो आ सकत है। हाँ, हाँ। एका जी तोहरे जानकार में हो का बताए दे, हाँ। ठीक है, कह दे, हाँ? जेकर भी कीर्ति ना हो, कह दे जल्दी से आपन आपन करा दे। कीर्ति ना यार, हाँ। प्राकृतिक आपदा। अच्छा, कीर्तिक आपदा। हाँ। आयो रे माँ। एका सबको करा लिए के चाहिए। हाँ। हाँ, बयान हो गया है? हाँ, हाँ। चलता है, हाँ। नमस्ते सर। नमस्ते, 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 खुश रहा। अरे, उनका है साहब, है, साहब, हमरो छोड़ के कई जगह का बा। लगे साहब, बहुत जने आवत है, झूठ है, सब बोल के साहब कराए के चला जात है। झूठ के दादा, देखा, जी हाँ। आवे, वो चूतिया है। हाँ। लेकिन हम कबो फँसाउब ना, हम जानते गरीब मनई किसान कैसे होत है, हम कबो झूठ बोलब ना। नहीं साहब, ये तो हम देखें बहुत जने से आए, कापी कलम लेके आए, का का। दादा, तू टेंशन ना लिया। हाँ। जैसे हम जो ना है, तोहार बेटवा, जैसे हम तोहार बेटवा। ठीक है। हम तोहार झूठ ना बोलब। ठीक है साहब, फिर हमरो कइ दीन जाए। हाँ, तो बीमो तो हम कइ देबै। कइ दे साहब। और जानते हैं आप, प्राकृतिक आपदा दादा सबके घरे का, हम बहुत बड़ा बड़वार घरे थोड़ो ही। अरे तो साहब, हाँ? अब कल हम ये पाए हैं बड़वार भैया है का साहब, नहीं दादा, हम तो पूरा टाइम लाग ही, लेकिन हम तो ये कही दादा, चाहे जी हुआ है, सबका फसल बीमा करवा लिए के चाही। वो तो ठीक है साहब, लेकिन तोहरे से बहुत जने साहब ऐसे आए हैं। नहीं दादा, हाँ। हमका देखा था ऐसे ना, हाँ। हम जब वो फिर आउबे। अच्छा। हाँ, यहाँ तो जल्दी में आ गए ना, कहे के ध्यान ना दी, हाँ, हाँ, कपड़ा लत्ता ना रहा साहब तोहरे पास। जल्दी में चला आए। अच्छा साहब। हाँ, दादा, नाम बताओ का है? जिला चैमई साहब। जिला चैमई। डाकखाना है नहीं साहब। अच्छा, जिला चैमई। हाँ साहब। हाँ, डाकखाना? है नहीं ना। है नहीं ना? है नहीं ना। हमारे साहब पता नहीं ना कहाँ से आए थे। का करबे कैसे? तुम्हारा कैसे है? तुम्हारा पता नहीं कहाँ से आवत है? हाँ साहब, गौना मड़ई के आई है। अच्छा, गौना मड़ई के है? हाँ साहब, गौना मड़ई के है। चलो ठीक है दादा। हाँ साहब। तो लेकिन जी तोहरे का संपर्क में होए, अच्छा, उससे बता दा, बीमा कराए ले। ठीक है। हमका चीन्ह लिया दादा, हाँ? ठीक है। हाँ, चलिए फिर। हाँ साहब, जा। लेकिन हाँ। करा ले, हाँ, जरूर दादा। साहब, करा ले, पैसा कब मिले साहब? पैसा जब जो ना फसल खराब होए भाई, तब मिले। हाँ साहब, पाथर गिर गया साहब, तो एक काम करा, हाँ। यार मुँह आवा। हाँ साहब। कुछ हमका दे दे, हाँ? अच्छा साहब। तू कहीं किस्त देवा दे धाय से। ठीक है। हाँ? हाँ जी। नहीं साहब, बताओ। हमार तो, तुम्हारा लड़का सामान तुझे नहीं कहा था। नहीं, नहीं साहब, ठीक है, तो चली फिर। नहीं साहब, हाँ, चला। अच्छा। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। भैया सबने रुका, अगर हमार सबके वीडियो नीक लागत हुए तो सबने ओकर लाइक करा, सब्सक्राइब करा और जितना हो पावे उतना शेयर करा। अपने चैनल को बता दिया इनका सबने का बा है। बलमा देहाती कॉमेडी। कॉमेडी। नमस्कार।